रुका तो, अबे तू जियत हा? ससुर के नाती, का भा हमका, का भा? हम तो सुने तू चला गया। के कहत रहन रे? तोहार बेटवा ना चोन्हरवा। तै कहाँ के रही? हम तो स्कूल से आवत ही। अरे दैया रे, उ तो सार हमसे कहि गयान तो हमरे गुरुजी की माई मर गई है, कब तक छुट्टी है? आज के बाद तू काम धाम कौनो कुछ जिन करू, खाना पीना ना बनाऊ, समझती है कि ना? काहे का, हमरे खातिर नौकरानी ला देहा का? नौकरानी ना लाए, दूसर मेहरारू लाए। का रे बाबा, स्कूल काहे ना गए थे? अरे दीदी, जात रहे, पर जौन अटे हमरा लिखे वाली ना कापी खतम होइ गई रही। तो लिखे वाली कापी ना हमसे कहे होते, नहीं बाबू से कहे होते, आवत ना। अरे दीदी, बाबू से बतावइये रहे, पर कल बाबू गुस्सा रहे, नीक ताई ना बताए। हाँ, तो अपने सोच ले, स्कूल के छुट्टी हो जाए, आराम से मौज करबे। नहीं दीदी, अगर आज ना जाए ना, गुरुजी कह रहे हैं विषय बनवाई का, अगर ना बनाई तो बहुत मरते न, एक तो ही ना है। हाँ, विषय ना पूरा तो ये बहाना मार दे, हमें कपिए ना, कतो कुछ है, दुनिया भर के बतावा ही है। अरे तो का बा, बिहान चला जाब ना। बिहान ना, आज हो जा, ओकर बाद जब काम करा तू तैयार, हम चलती तोका कापी मंगाई थी। अरे दीदी, अब जौन अटे कापी मंगाबू त कब लिखब हम? स्कूल में तो मारा जाबे। आज रात, आज कापी ले आए, तू लिख के पूरा कर ले, बिहान चला जाब। तोका पढ़ावत त 52 ठी नस्का बतावत है, बाबू रे कितना पैसा कमाए, कितना मेहनत से करत हन, तोका नाटे 52 ठी कला आवत बस और कुछ ना। अरे हाँ, मार जैसे अपना पढ़ के तीर दीन या, देखा ताई बहुत पढ़े बाटू। पढ़े तो हइये ही का, पुराने जमाना में पढ़े, जितना पाँचवीं पढ़े ना बहुत होत है। अरे बहुत होत ना, सब बतावत है भाई, भाई इंग्लिश में नाम लिखे हो तो ABCD ना आवत तोका। तो यही बिना तोका इंग्लिश मीडियम में पढ़ावा जाता है, जना तोका आवे लागे, लेकिन तुहू गोबर बनत चला जाता है। चला ठीक है, अच्छा ढेर के कलकला ना, हम जो ना जाते हैं, तैयार हो। अच्छा ठीक है, कूड़ा रखी ले जा, बहावा पहले कूड़ा। अबे ये रही पढ़ा लिखा आदमी कूड़ा बहाइए, अपना ना जाए बहाई ले, घरे रहिए, हमका दे देंगे जो ना। हाँ ना ले आ। रुक, रुक, रुक तो। ई कापी में कहाँ चली आई? आय? अब पता ना दीदी के कहे, हमार ना हमका लागत पुरनकी या का। या कापी एमे लुका के रखे बाटन, बताओ तो स्कूल में 52 कलर में तो आई हो जान लिया तू। नाही दीदी, हम ना लुकवाए के है। अच्छा, हमका लागत हमरे बस्तवा के चैन खुली रही ना, मुसवा ला एक धाई दीस बोरीवा में। हाँ, मुसवा तो उठाइन ले, मूस छपा बाटे में खुदे, उहे लेके चलाइस ना। चला शुक्र करा मिल गया, भियान से दीदी स्कूल जा। मिल ना गई, लुकवा के रखे रहा, तोहार बहाना होई गई बा, रोज रोज के इहे बहाना तोहार होई गई बाटे। स्कूल ना जाए का, ओकर बाद कहबे, "मिल गया, मिल गया।" बताओ, स्कूल जाबे कि ना? इहे कला करबे रोज रोज? अरे नहीं दीदी, जो ना तो स्कूल जाबे, हमके कैसे ना पता ही आई गिरा। कैसे ना पता है? लुकवा खुद रखे, बता, अरे बता कि बाबू। कैसे आ गया? मुंह से लेके चला, इहे बताबे तू, है? दिमाग खराब है कि बता एकदम से। का भरे, काहे मार दिया? स्कूल जाए ना काहे में लुकवा रखे, हम बताओ, चूहा लाग रखे बा, काव लाग रखे बा, 52 कल खिलावत हम कब्बे से। कहो। बाबू, हमका ना पता रहा, नेमा लिखे वाली कापी हमारे कैसे आए। ना पता रहा तो कापी ले ले मिली है, चला जा स्कूल, काहे बिना गिट्टी ते मारती है रे? अब मिल गया, हमें ला पकड़ा। इतना ढपौंगा सोई गया है, मारे लाया है। वैसे बोलते हैं बाबू ए। बाबू, टाइमिया ओवर होइ गया, अब स्कूलवा जाब तो गेटवा बंद होइ गया, तो ऐसे लौट के आवे खोए। चला हम चलते सतवाना, बताए दे गुरुजी से कि काम करत हन, लेट होई। जाए देख बाबू, आज छुट्टी न करे जा का, तो जब देखा जो ना तो स्कूले भेजे में लाग रहा था। ससुर के नाती जाबे के ना तो बताओ, ना हमहू मारब, अबे बिट्टी न मारे बा। उठाओ बस्ता भाग। चला पकड़ा, कूड़ा उठावा, इहो ला पकड़ा। अरे कूड़ा तू फेंक दे, ओकर पढ़े जाए दे, अबे देर होत जाए तो। चला ठीक है, पकड़ा, अपन तैयारी कर जा, भागा। बाबू, ड्रेस बहुत गंदा है, कलरवा बहुत गंदा है। और गुरुजी कहे जे विदाउट ड्रेस आए ना, ओका जो नाटे आवे के नहीं ना स्कूल। अब इनसे दीदी से कह रहे ड्रेस धो देंगे, धोए नहीं। फिर कल बताया? अबे फिर बताओ, सही हो जाए, तू इहो जान ले, हाँ। कवन जो नाटे कल बताओ तई। बाबू, ए बड़वा रही, एकर मतलब नहीं, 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 मन चले। अरे बिट्टी, त काहे ड्रेसवा ना धोए? अरे बाबू, धोए के प्रेस कर रखे ही ना, विश्वास हो जाए, देख ले के 52 कल आटे, ये बता, विदाउट ड्रेस में चला जा। विदाउट ड्रेस में चला जा तो बहरे गुरुजी हाथ खड़ा करा, खड़ा कर देते हैं। तो का बा, खड़ा रहा, घट न जाबे। तनी बिटिया शांत रहो, पहले सुन, तो स्कूल जाबे आज, चाहे जैसे, चाहे लेट हो, चाहे दोपहर हो, जाने मारा भी डंडा मुंह तोड़ देता। पहले बहुत कुछ कुछ मुंह चलाओ तू, स्कूल जाए के नानी याद आवत यहाँ? नहीं बाबू, नानी याद आए होती तबे तक ननियौरे चला गा होई। चले, बस तो उठाओ, उठाओ जल्दी स्कूल। बहुत मुंह तोड़ी तो का होत। हम तो कदी बाबू डंडो देतन, कभी धोए धाए दी और सही हो जाते, इनके बे अकिल ठिकाने ना होता जोन। का ओका लखत है बिट्टी का? हाँ, का लखत है? कोई ना, 10 रुपये दे दे, कलमो खत्म बा। ससुर नाती चला जाओ और कुर्तम बा 10 रुपये निकाल ले। ठीक है, जाता ही हूँ। हाँ, लेकिन जाए स्कूल। 10 रुपये ले, हाँ, नहीं सोचा बाबू पैसो मार दी सारा। जा देख बिट्टी तो ज्यादा नहीं निकले, जा देख तो। हाँ, तोका हम चोर लागत है ना? आज हमार कोनो दोस्त स्कूल ना जात है, हमहू स्कूल जाब ना, चाहे जौन करे के पड़ जाए। चलते कतो पियरा फुलानी है, पियरा में बैठ के रहब, जब स्कूल के टाइम खतम हो जाए तो निकल जाउब घरे। जा। अरे तोहका देखात नाहीं ना, लाई छुआ देत या, जरता है इतना। तो तोका ना देखात बा, ढंग से पकड़ी, कैसे पकड़े हा, तोका ना पता बा चाय जरे? अरे तो हम पानी जानत रहे। चाय मांगे कि पानी मांगे है? ई जौन चाय पिए के, पानी पिए के ना हो, ठीक बा? हरदम बार बार बरबर लगाए रहा तू। हम बरबराई थे तो तू मुंह में टेप चिपकाए बाटे ना। देखा, ज्यादा बोला ना, ना फेंक देब ये चहिया मुहना पर भाई तोरे। तू फेंक के देखा तो तोका हम बताई है। कोनो कूड़ादान है का जौन फेंक देबे हमरे ऊपर चाय? कौनो पता कूड़ादान ही बन गए हुआ। ज्यादा ना बोला, बता देते नहीं, घुसा था ना, दाब जेता हो सब अंदर बाहरे चला आए। अरे चला, ऐसे तू आपस दांत अंदर कर ले तू। फिर तू टपर टपर बोले आए, जितना हम बोलत नहीं उतना तू चूनी चढ़त चला जात बाटे हमरे। काम धंधा एको ना कर, बैठ के हुकुम डोला रही है, कतो चाय लाओ, कतो खाना लाओ, कतो नाश्ता लाओ, हम मनई है, ठीक बा? ना, मनई त ना हो, तू शैतान हो। का कहे, हैं? शैतान। तो हम शैतान तोका नजर आवत है, हैं? का करे बिना बियाह या फिर ना बियाह होते? कोनो आदमी ला ले होते, हम शैतान नहीं तो। अच्छा बस करम महारानी, 10 ठी आदमी देखत हैं। हाँ, देखे जा, जे देखत हैं। उनके सबके घरे सब सुकून होत होए, ठीक बा, तोरे घरे किचाइन होत है। अरे हाँ, बताओ बैठी है, हमरे न घरे किचाइन होत है, हम बोलबे न करब। हाँ, मुंह में तू टेप चिपकाई ले बाटे, का बोलबे? ए, ससुरी कहीं कब तक ही अकेले बैठा रही हम? इस तो हमें पता ना का खरखरात है और गोर्रात है। अकेल हमार फाटत बिया, का करी अब? आइडिया, बहुत मस्त दिमाग है। सांपो मर जाए, लाठी न टूटे। हमार छुट्टी होइ जाए, हमका स्कूलो न जाए के पड़े, बाबू जानी न पाई। बहुत सही है। अरे, कहाँ कहाँ लौटी आवत के? स्कूलवा काहे ना गए ताई? अरे बाबू, स्कूलवा गए रहे, स्कूलवा से लौट के आवत ही। का भो, स्कूल में छुट्टी होइ गई? हाँ बाबू, छुट्टी होइ गई, तबे लौट के आवत ही, नहीं तो इतनी साले नहीं के छुट्टी के देखो जी, आज कौन त्योहार, आज छुट्टी होइ गई है? त्योहार ना भाई बाबू, पूरी बात सुनबे ना, पट्ट से मार देबे। तो का छुट्टी दे देहन? जौन हमरे गुरुजी रहन ना, उनके माई खतम होइ गया, तो ई को तब स्कूल बंद होइ गया। चला ठीक है बेटा, कोनो बात नहीं। तब तो कहे आज ना जाब, तब तो जौन आटे बापो बिटिया मिलके जौन मार के कहे नहीं जा, पढ़ के भंडारिन दे ले, गए उतनी दूर पैदल आवत है। चला ठीक है बेटवा, कोनो दिक्कत नहीं ना। कौनो दिक्कत नहीं ना भाई, अपने पैदल चले को तो कबे बुढ़ाई दे हम तो मर गए। साला तू बुढ़ानिया है, जवानिया है ना, चलबू ना इतना, दौड़बू ना तो कैसे जानतो शरीर तो स्वस्थ रहे। स्वस्थ रहे मार, तू देखत है जौन आटे स्वस्थ बाटे। ना। कतो जौन आटे सांस फूले लागे, कतो जौन आटे। तू तो साले बोले कि नहीं मारब तुरंत। बेटवा है कि साले दुश्मन है रे तै? हाँ? कवन दुश्मन बतावत आ जो ना? साले नहीं, हमरे उमर कोई जाबू तो चले नहीं पाबू तू, जौन पेट निकालत चली आवत क्या? हाँ, नहीं, बतावत आ, तू ही तो चलबे करता है। अच्छा चला, रखा बस्ता, काम करा। हाँ, काम तो ना करब, स्कूल से आई, जान ले फुर्सत है। रुका तो, अबे तू जियत हा? ससुर के नाती का भा है, हम कहा, का भा है? हम तो सुने तू चला गया। के कहत रहन रे? तोहार बेटवा ना चोन्हरवा, स्कूल में बता काय बाटे जौन आटे, हमरे बाबू खतम होइए, 6 दिन के छुट्टी लेके आए बाटे, एक हफ्ता से स्कूले ना जाता है। करे उ ऐसे बा? हाँ, जौन आटे कॉपी ओपी लिखाई जाती है, फाइल ओइल, स्कूले ना जाता है, पेपर आ है, निचकान आ है। तै कहाँ का रही? हम तो स्कूल से आवत हैं। अरे दैया रे, उ तो सार हमसे कही ज्ञान तो हमरे गुरुजी के माई मर गई है, कब तक छुट्टी है? और तू बताओ तो हमहिन को बता दे मर गया है। गुरुजी के माई वही क्यों ना, हमारे सब गुरुजी आवत हैं स्कूल, एको दिन के छुट्टी ना है ना, पेपर निचकान है जौन आटे। अरे दादा रे दादा, ये तो साला हमरो बाप निकला। ये तो इतना बड़ा झूठ, स्कूल ना जाए के कारण। रुका दाई। लागत है स्कूलो ना आवत, ओके कपियो भी एको ना पूरी, गुरुजी एक दिन गए रहन, बहुत मारे रहन, तब से आवत ना, ना लागत है। तो आज उनका हम निकिया देब, काहे तो परेशान है बेटवा, भले बताए दे हा। चला ठीक है काका, मिलन होता हमका पता ना लागत। हाँ, चला चलता ही, अब जो ना बता दी नहीं। चला ठीक है बेटवा, जा, हम जात है दुकान पे, जाब ना, पहले उनका खैर करी तो बताए। कहते दीदी, अगर हम जीतब तो हमका 10 रुपये देबू? चला ठीक है। हाँ, बेईमानी ना करू, तू बेईमानी करे लागत हू। नहीं, नहीं, बेईमानी ना करब, चला। चला ठीक है। पावा, पावा। पावत है, रुका तो। ए, हाँ। या पावा ता, हटा। बेईमानी करना अपना। कौन बेईमानी करते? नहीं, तो दोनों गोड़ो चलाए के ना देखे काम। हाँ, एको गोड़ो बदले। बेईमान अपनो पहले बताओ बा हमका। अरे चला। हाँ, आवा। आवा, आवा। ले आ। अरे ससुर के नाती, तेरहिया का भाई? अरे बाबू, गुरुजी की माई आज मरी है, तो 13 दिन बाद तेरही होए। साले नहीं के गुरुजी की माई के ना कहत ही, हम आपन कहत ही। अरे यार बाबू, तू पगलाइ गया का? तू तो अबे जियत हा, और तेरही तो मरा मनई होत है। साले नहीं के तुहिन हमका मारे, हाँ? कहाँ मारे ही बाबू? ससुर नाती, स्कूलवा में, स्कूलवा में का बताए बाटे कि बाबू हमरे मर गया है, एक हफ्ता छुट्टी दे दे, हाँ? साले, बोल, तुमको, साले, बाबू। हट, हट। का रे, ई बताओ, बाबू के जीते जी मार डाले तैं, बिना स्कूल गए। अरे दीदी, हम बताई, हम जो ना फाइल कंप्लीट रहन, ना कोनो प्रोजेक्ट बनाए रहे हैं, और वो जो ना चेक होत रहा ना, एक टाइम हम छुट्टी मांगे। मारा बाबू का और मारा, मारे हमें बाबू को मार डालता है, मारा का? बोल, बोल। हाँ, बोल, बोल जल्दी बोल। ना, तो कम ऐसे टांग दे भी भाई, पेड़वा में बता देता है। उल्टा टांग दे इनका। सुन नाती, हमका का बतान कि गुरुजी की माई मर गया है, इसलिए छुट्टी होइ गई। अच्छा, ससुर स्कूले में बताए बाटन कि हमरे बाबू मर गया, हमका एक हफ्ता छुट्टी दे दिया। ये हमेशा बददिमागी वाला काम करत, हमेशा जब और मार बेटी, और मार, मार बेटी। हमेशा के ये रहत है। अरे तो का मरवावत हा बाबू, बतावत हा। मार बेटी, मार, सांस फूले लाग। देखा बाबू, नहीं सही से निपुर जावे तो एक हफ्ता छुट्टी और होई। बाबू दवाई लेके पहले जा, दौड़ के जा। साले तोहरे चलतल ना हम जी न पाउब, जो हम 2-4 साल चलवाइए रह, एको साल ना चल पाउब। मारे यार नरक करे है एकदम से। का नरक करे है? ऐसा करे ना, जब हमको स्कूल जाए के इतनी दिक्कतियाँ होती है, तू सब हमारा नमो कटाई दे, हम पढ़बे लिखबे ना करे। हाँ, ये चाहते हैं तू ना पढ़े जाए को होए। ससुर के नाती हमरे जिद्दे पढ़ ले, हम ना रहब तो तू चाहे पढ़े, चाहे नालायक निकले, चाहे घूमे। हाँ, बाबू, हम पढ़े मन ना लागत। कहे के ना लागत मन, कहे के ना लागत, बताओ, घूमे में लागत है? कहाँ घुमाऊ देता बड़ा, बताओ तो, भौजी के नहीं होता परा है, कहा तो ही जाए दे, जाए ना देता है। हाँ। बिना ना को। हाँ बाबू, ऐसे एक कोनो तो छूटे ना पाओ, बस खा खा पेट हाड़ी इसका ही लेता है, बस इन्हें होता खाए बस और कुछ ना। तो ऐसे कमे खाई थी, ज्यादा टिप्पी टिप्पी न बोलू, बता देते। जैसे बतावा था, दिन भर में चार दाई खाए के दे, बस स्कूल जाबत कहाँ से खाबे आ चार दाई? बिट्टी मुंह न तो टूट जाए, बहुत बोलता है। मार, ससुर नाती। फोड़ दे भाई इसे। डाल ला मार। इतना गुस्सा लागे, का करें हम तो, हम खून खान की मैं सही कह दी। माँ, बस हम इनका मारे के पाए यार, साले झूठ काहे बरे बोले रे? साले झूठो बोलती आज बिहान चोरी करबू तू, हैं? नाहीं बाबू, इतना उनाई ना ठीक है, केवल पढ़ाई में मन ना लागत, बाकी चोरी वोरी ना करी तो था। पढ़ाई में ना मन लागत तो बाप एक मार डालबू साले नहीं तू। बाबू, सही कहते, हाँ? झूठा चोर सब है, ये कहा चाहिए जौन कहा है का। नालायक साले, भाग हमरे घर, भाग, भाग निकल। बहल्ला निकल जाई। निकल, निकल जल्दी, लाठी तोड़ा पकड़। आ, जाए दा बिहान से स्कूल जा, आपका घर छोड़ के जाई, बतावा था। और कल से ना गो स्कूल ना, तो जान ला तो हम बांध के हम लटकाऊ पेड़ में, बता देते हैं। अरे तेरहिया हो जाए दे ना। ससुर नते भाई मुंह ना मारा, क्यों ना मारा साले, तेरहिया हो जा। मारे हमें बाबू के मारे के लखे बाटे ई। अभियान न जाए स्कूल, तनका बांधू पेड़ में बताई हम। ना। बांध देवे का। सुनत यहा? का भा? आज के बाद तू काम धाम कौनो कुछ जिन करू, खाना पीना ना बनाऊ, समझत यहा कि ना? काहे का हमरे खातिर नौकरानी ला देहा का? नौकरानी ना लाए ही, दूसर मेहरारू लाए ही। का? दूसर मेहरारू लाए ही। हमरे रहते हुए तू कैसे दूसर मेहरारू ला लिहा? हमका कुछ होई गया बा का? हम मर ओर गई का जौन दूसर मेहरारू ला लिहा? तहार दिमाग खराब बा? बस, बस, ये जौन कचकचा तू, ये बिना दिमाग खराब होई गया, ये बिना लिया आया है दूसर मेहरारू। देखित कैसे घरे में रहत ही, इनका हम तो हाथ गोड़ तोड़ तोड़ के बैठाए देब, इहो जान ला, साथ साथ ना तोरो तोड़ डालब हम। अरे देखित कैसे तोड़ डावत हूँ, बताओ बेटी, अबे तो लाए है दूसर मेहरारू, ज्यादा दिमाग खराब करबू तो ओका धक्का मार के निकाल देब। हमका तू धक्का मार के निकलबे? और का? ये क्या, इनकी ने भाग के ना आया ही, ठीक बा? भाग के ना आया, वो बियाह कई के, मतलब बियाह कई के आया। आओ चली। कहाँ जाइए, घरे नहीं तो एक बार। आओ तू, हमें चला तो बताई तो कहाँ। अरे काहे के हम चली लड़ाई करा तू? तो कहाँ तू दती चली आवत बटुआ? ए हमार मन से तू है। अरे! ए हमार मन से दुवन ठीक है। अरे, अरे हाँ, तू के हुआ है? अरे भैया। हट जा। अरे तनी मुँह ना खोल दे। हनला देखा, तू चुट्टनिया उनके मेहरारू बन के आइ गयो। कौन चुट्टिन? तार बहिन नहीं, ठीक है? अरे, उ तो हमहू जानत हई। तू हतो का हमरे घर मिला बिगाड़े का? का करी? घर बिगाड़े ना आया, समझावे आए रहे तोका। समझत या कि ना? जात रहे दूसर मेहरारू लावे, तिनसी बताए है, कहीं जीजा ऐसा बात है तो चला एक दाय हम उनका सुधारे के प्रयास करत ही, अगर सुधर गई तो ठीक है ना, अबकी तू दूसर लाइ ले मेहरारू, समझू? अगर अब कचकचाबू तो लाउ लेब दूसर। और का? ना कचकचा, मगर तू सुधर जा, ठीक बा? का हम का, हमरे अंदर कौन कमी है? और घरे सब ठीक ठाक बा? हाँ, सब ठीक है दीदी। चला फिर अंदर बैठे, हम तनी कोट डादी आवत ही।